ए छोटका, ढकेलो में का जान लिहो, परदेसिनी जब पैसा कौड़ी लेके आए तब तो यह थपिए थपी रखे रहती हैं। और ये वही हमें 4 दिन परदेसिनी घरे का आए भा, कहती हैं, "जाओ तू भाग के फिर हुआँ परदेस में जाओ, मरो, कमाओ, हम कमाई, ये हियाँ गुलछर्रा उड़ावे चले।" समझो? कहती कि बड़कनू है तब तू का करबो हियाँ? बाप रे बाप, वही हमें 4 दिन भवा है परदेस से आए, हाँ? इन्हें हम अब ढकेलत ही, धक्का मारत ही, बड़की बनी घूमत ही, हमार कोनो इज्जतिये नहीं है। बस खाली हम कमाए कमाए और पैसा पाती इन्हें देई बस, बड़की बनी घूमत ही, छोटका बनी घूमत ही, आई हैं। तोहार तो देखियो। जय राम कमलेश भैया। जय राम, जय राम। अरे का बड़बड़ात हो? अरे बड़बड़ा नहीं, उनका अपने मेहरारू का कहित है, तोरे भौजाई कही है भैया। का भाई? अरे धक्का मारती है, ढकेलत ही, बताओ। ए, कहाँ जात हो तू बैग के लिए? अब भैया मैं का, अब कहाँ जाइत है? कहाँ जात हो? परदेस जाइत है, और का करब? परदेस जात हो? तब का करी? ऊ आदमी झूलत है पकड़ पकड़ घरे में यहाँ। अभी तुका 2 दिन आए भवा है, तू परदेस जात हो? 2 दिन आए भवा, वह थपिया खतम होइगा, 10-15 हजार लाए ना, जौन उड़ाए भई। अब कहती कि तू घरा का करबो रह के, तू जा हुआँ से कमाए कमाए पैसा दियो। यका हम अब का बताई, टेढ़ ना निकले मुँह से। जैसे भैया पैसा भेजित है परदेस से, और 3 दिन घरे हुआ था पैसा पहुँचे, तैसे दोबारा, "हेलो बाबू, पैसवा जौन भेजो रहा तो खतम होइ गवा।" तो ये का करत है इतना पैसा भैया? का करत है? या इन्हीं, ये दर्जन भर लड़के हमें जिए नहीं देत हैं। और वो मेहरारू हमारी है जौन हमें मारे नहीं देती भैया, ये दर्जन भर लड़के हमारे सब खाए लेत हैं, तो ये सब तहरे हुए? तब का पढ़ाई लिखाई इनके सबके हम ही तो वो करी थे। अरे तू ढकेलत ही यार, ढकेलत ही। तू 12 मास परदेस वही रहत हो। परदेसवे का फोनो पे नहीं बतिया करा करी थे, फोनो पे बतिया करी थे। जाने सब लड़के हमरे हुए, और इन्हें जौन ये बनी घूमत है छोटका ना, इन्हें हम तुमका बताई थे, एक एक पैसा का अगर न तरसाई दिहन संदीप भैया अपने मेहरारू का, तो कहिए हैं, ये गुलछर्रे हियाँ खूब उड़ावत हैं, उड़ावे हैं। कहत ही हैं, कहती है 500 1000 का तो कोनो मतलब ही नहीं। अब हियाँ मूड़े के बार खियान जाते हमरे लोग का 500 1000 कमाए। तो हम ये 4 दिन हमें परदेस से अभी आए, 2 दिन भवा। कई लड़के हैं तोहरे? सात जने हैं। सात जने? हाँ, दो तीन मिला हरियन है भैया, घर के अंदर हरियन कहूँ गए होंगे। हमरे समझ में नहीं आवत है कि तू जो 12 मास परदेस होए रहत हो, तो ये लड़कवे के पे हुए? कहित ना है यार, फोनो बतुआवा करी थे, आए थे हुए ससुररिये रहत ही हमरे मलकिन, अब हुए ससुररिये आए थे, ससुररिये से नहीं अपन गेम खेल के फिर परदेस निकल जाते, गाँव तो ना आई थे, ये सब हमारे हुए। गउँवा की के घरा वाले का तो तब पता चलता है जब बरही छठी निरात है, तब पता चलता है कि भैया आए रहा और वैसे गेम खेल के ससुररिया निकल गए। हम गउँवा में तो नहीं आते, ससुररिया हम आए थे हर 6 महीना, 4 महीना पर यहाँ। चलो ठीक है भैया, लेकिन इतना पैसा करत का ही भैया, हमरे समझ में ना आया। ना, देखा दतवा के चीज देते, तुहैं ना थपरिया दिहन तो तू कहीं, तू एक एक पैसा तरस जाबो, तरस जाबो का जान ले छोटका, तू तरस जाबो। जा। समझू? अरे तरसौते तो पहले से ना देते, जब कहा थी एक फोन लगाओ तो तू तुरंत भेज दे 10,000। यार, तीन दिना भवा 10,000 भेजे, और जैसे 3 दिन होता तैसे फिर आवत है, कहती कि बाबू तो पैसा जौन भेजे रहा तो खतम होइ गवा है। अब बताओ उन्हें तो का बड़ा करी? जल्दी जात हो यार तू, यही में जिंदगी बेकार है जान जाओ। हमें लोग का देखो खाई पीते घूमी थे आराम से। अब का बताई?